अरे दखिनाही, पकौड़िया तिनची कुरकुरई छानियो। अरे अम्मा, पकौड़िया छान लिहन, गुलगुला छानत है, गुलगुला। अरे त लउतू ना दुई चार पकौड़ी खाई गरमई गरम, का जुड़ाई जाए तौ देबू? ललका बूढ़ा तो और दलिद्दर परा रहत है। दे दिया ललका जिज्जी, दे दिया पकौड़िया बूढ़ा का खाए बैठ के। रह जा अम्मा, लावत है, रह जा। खाई लिया अम्मा, खाई लिया, गरमई बा अबहीं। अरे अम्मा, कहन दखिनाही गुलगुलो छानती बा, उहो छान लिए, तब दोनों गुलगुलो पकौड़िया दी तुमका। का रे दखिनाही, अबहीं बना नाय रे? अरे जिज्जी, बस छनी गवा, ये गुलगुलवा छान दी बस, और कुल बने ले है। आ का रे दखिनाही, इहे चार पकौड़ी छाने है, इहे लइके हम जाबे? आ इहे एतना नमकीन छाने हो, ई तो 1.5 किलो होए। आ का हमरी जान 2 किलो बा, आ सब्जियो हमरी जान 2-3 किलो बनाए है यू। ई तो कुल हमरेन भरे के बाटे, का तोहरे सब खाबा? जा बड़की जिज्जी, मने एतना आइटम बनाए है, तू अकेले खाई लेबू? अब लिया ले, इनके देख लिया। का रे दखिनाही, जात है सऊदिया, का जनी कई रोज लागी जाए जात जात। त रहिया भरे में काव खाबे, उपासे जाबे वैसे? अरे जिज्जी, हम तो सुने है जहाजिया में खाना पानी कुल मिलात है। दखिनाहा भतार काटो, जानत हो कि हम बहिरे के खाब नाई खाइत, होटले सोटले के। हम अपने घर से बनवा के लेके जाब, उहे खाब। हम राही वाही में खरीद के खाब अब ना। ई जितना आइटम बनाए है दखिनाही, कुल डिब्बा में भरी भरी और बोरिया में पैक कर दे। पूरा भरी दिहु, एक्को बचायु ना। तोहरे सब जनी के तो यहीं रहे के बाटे। अबे बना लिहु दोबारा अपनी ताई और बूढ़ा की ताई। अरे दखिनाही, हाली हाली छान, नहीं तो देर होई जाए। ला परसु ललकी, खाई लिए के दाई दबाई के, तब फिर वही लागे निकरी। अही कोठरिया में माठा मार के धरे ही, बिनो कोई मारे नहीं एक कछरी। जा ले आओ, ले आओ, दुई चार लोटा पी ली, पेटवा में तरी बनी रही। हाँ बहिनी, गर्मी के मौसम बाटे, लूक सूक लाग जाए, तब जहमती हुई। अरे बहिनी, बहिन आए समझत गई तोहरे सब, केथुक तैयारी होत बा। अरे बहिनी, हमरे बनवारी टिकट कटाए देहे हैं हमार, जात हई सऊदिया। हाँ बहिनी, वही के मारा कहत हई, पाँच छह लोटा माठा वाठा पिए रहब त भले रहे, नाही त देखती नहीं यहाँ बहिनी, केतना जोर लूक बहत बाटे, भुइयां में एतना जोर लूक लागत है, त जहाजिया बैठी रहब, जहाजिया त ओतना ऊपर उड़त है, घाम और जोर लागे वहमा, नहीं त लूक लग जाए त अपने बनवारी के लगा पहुँचत पहुँचत हमरे कॉलरे पकड़ ले। लाओ परस रे ललकी, का लखत है? हाँ, हाँ, परसत है जिज्जी, परसत है। अम्मा देखियो घर दुआर खेती बारी, अब हम बैसाख वैसाख ले लौटब, जब बियरन लगावे लायक होइ जाए धाने के। काउ कही अम्मा, जाए तो नाय मन कहत बा, लेकिन टिकटवा कटवाए दिहे हैं, अब तो जाइन का परे। हम तो चलो परदेस, हम परदेसी होई गयो। छूटे आपन देश, हम परदेसी होई गयो। अरे हम तो चलो परदेस, हम परदेसी होई गयो। छूटे आपन देश, हम परदेसी होई गयो। अरे हमार बड़की दीदी, हमरे सबका छोड़ के ना जा अकेले। चली जाती है बड़की दीदी, बड़ी मोह लागे तोहारी। हाँ बड़की दीदी, रह दिया ना जा। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, ए जाना नहीं। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, हमें छोड़ के, हमें छोड़ के। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, ए के लउबू हमरे सब की ताईं? हाँ, हाँ रे ललकी दखिनाही, हम फोन करब, तोहरे सब जनी बताइउ काव काव तोहरे सबका चाही, हम कुल ले आउब। आही रे मोरी मैया, का भा बड़की जीजी, का भा? अरे ललकी, सुखे भैया कहे रहे कि 8 बजे हवाई अड्डा पहुँचे के बाटे। अब हम तो अबहीं यहीं बैठी है, कहूँ हमार हवाई जहाजवा न छूट जाए। अरे नाही जीजी, देरी ना हुए पाए, चला तू जल्दी से निकला, हमरे सब कुल सामान वामान पैक कइके लेके आवत है। पाँव लागी अम्मा। जिया जागा अमर रहा, बाएं गोड़े से लंगड़ रहा हमार मोटकऊ। अरे अम्मा, ई कवन आशीर्वाद देती है? अरे मोटकी, हमार कहे के मतलब हाथे गोड़े से चंगी रहा। अच्छा, अच्छा अम्मा, हमें तो कुछ दूसर सुनान है जैसे। अच्छा अम्मा, अब हम जात हई, पहुँचब तो वही लागे पैसा वैसा भेजवाउब। सुखे भैया से हम कहि देहे हई, लइके जइहें, जायु साथे दवाई ले आयु। अच्छा, अच्छा, ठीक बा, जा, जा मोटकी, जा। अच्छा हे नाही, बेगिया धइ दिया तनहन, अउ जा घरे। वह देखा जहाजिया खड़ी बाटे, अब बैठ के चली जाब हम। अरे जीजी, ऐसे कैसे अकेले तुमका छोड़ के चली जाई हमरे सब? अरे जीजी चला, बेगिया वगिया धइ दी अउ सीटिया छकाइ दी तोहरी ताईं, नहीं तो बैठे के ना पउबू भीड़ होए तो। अरे जीजी, अबहीं ज्यादा मनई नाई देखात है, केहू चढ़त नाई ना जहाजिया पे। चला एक सरी तुमका बैठाइ दी हमरे सब। हाँ, जौने सीटिया छकाइ लिया, दूसर केहू ना बैठे पावे। जा ललकी दखिनाही, अरे ई ट्रेन थोड़ा हुए कि जगह छकौबू। यहमा सबकी ताईं एक एक सीट वैसे बुक रहत है, केहू के सीट पे केहू बैठत नाय। बनवारी फोनवा केहे रहे तो बतावत रहे हैं। अच्छा चलो, तनहन धइ दिया सामानवा, अउ जा घरे, बूढ़ा अकेले होइहें। अरे जीजी, हमरे सबका छोड़ के चली जाती है, तोहरे मोह नाई लागत ब्या। अरे नाही दखिनाही, हमहू बहुत मोहाई थी तनहन का, लेकिन अब काव करबै करी, टिकटवा बा त जाइन का परे। रहे दिया जीजी, हमरे सबका लइके चला, हियाँ हमरे सब रहब वहब ना अकेले। अरे ललकी, यक्कै मनई के टिकट बाटे, त कैसे तोहनन का लइके चली रे? हम नाई जानित बड़की जीजी, उ कुल हम नाई जानित। कौनो बात नाई ना बड़की जीजी, सीटिया ना मिले तो हमरे सब लटक लटक चली जाब। अरे दखिनाही, हवाई जहाज में केहू लटक के जात है? काहे ना जाए पाए? जब बसन सब लटक लटक चला जाथिन, तो हवाई जहाज में ना जाए पाए? वहमा तो दुई पखना बनौ रहत है, बढ़िया पकड़े लायक। हाँ जीजी, दुई पखना रहत है, दोनों मिला पकड़ के लटक जाब और पहुँच जाब सऊदिया। आही रे मोरी मैया, पगलाइ गा है, तनहन बौराइ गा है का? जा घरे दोनों जनी, अब की बनवारी से कहि के तीन टिकट बुक करवाइ लियब, तब फिर वही लागे चलियो। नाही जीजी, हम मानब ना, हमहू चलब, यही लागे चलब। हाँ सही बात बा बड़की जीजी, वादा का मुआदा ही रहत है। हे जीजी, चला जवन सीटिया मिली बा वह पे सामानवा धइ दिया जाए, बेगिया वगिया। अब अपने तीनों जनी ऊपरा बैठी जावा जाए, केहू देखबो ना करे। हाँ रे दखिनाही, एकदम सही कहे। राम जाने बड़की जीजी गजब के आइडिया बा, बहुत जबरदस्त आइडिया देहे बा दखिनाही। अरे जीजी, अब ज्यादा सोचा विचारा ना, आवा चली बैठ ली जल्दी से। का रे ललकी दखिनाही, तनहनो भाग चलबा हमरे सथवा, तो बूढ़ा कैसे रहिहैं? अरे अम्मा चिंता ना करा, हम फोन कइ देबे, हमार बहिनिया चली आए, बूढ़ा के बनाए खवाए। अच्छा तो फिर चला, जब न मनबू दोनों जनी तो चला बैठा। अरे बड़की जीजी, गजब नीक लागत बा, यस लागत बा जैसे सरग में पहुँच गए है। भल कहियो ललका जीजी, बदरा वदरा कितना बढ़िया उड़त बाटे। मानियो नाय तोहरे दोनों जनी, आखिर में हमरे पीछे पीछे चली आयु। सात समंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। सात समंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। ये ललकी दखिनाही, बूढ़ा के चुअरी चुअरी आई गयू। सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आई गयू। हियरती होइहैं बूढ़ा, बूढ़ा के झांसा दई के आई गयू। सात समंदर पार जिज्जी तोहरे पीछे पीछे आई गयू। अरे हुआ देखु दखिनाही, भुइयां महका मनइवा जैसे एकदम चिउटी देखात है, चिउटी। अरे ललका ना भतार काटो, ज्यादा झांका ताकी ना करा, नहीं तो लुढ़क जाबू ना तो चटनी बन जाबू, चटनी, इतना ऊपर से। अरे हो देखा बड़की जीजी, हो देखा, हमरे नैहरवा महका राइस मिलिया देखात ब्या। अरे मोरी मैया, वह देखा गन्नवा के मिलिया देखात ब्या हमरे अम्मा खिया के। वह चिमनिया देखात ब्या, वह चिमनिया देखात ब्या। दखिनहा भतार काटो, तू झांके लागियो, गिर जाबू ना त चिमना होई जाबू, बहुत जन चिमनी देखती है। अच्छा जीजी, गुस्सा ना हुआ, चला। हे ललका जीजी, बूढ़ा हेरत ही ना हुआ अपने सबका गौवा भरे में। हाँ रे दखिनाही, हेरत तो होबे करिहैं। लिया सुखे भैया फोन कइ दिहिन। हाँ उठाओ ललकी, उठाओ तो देख केस बात ब्या। हेलो, हेलो। आही रे मोरी मैया, का भा रे ललकी, का भा? आही रे मोरे बप्पा, ई तो गजब होई गवा। अरे ललका जिज्जी, कवन गजब होई गवा? अरे बड़की जिज्जी,